का साहेब, तोहरे गाँड़ी में चोन्ना काटत है, हमरे जैसन गरीबन के नाई कमाई देता, गाँड़ी पे लात मारत है। या बड़े बकचोद मालिक हैं साला, यहाँ काम चल रहा है और साले हनीमून मनाने गए हैं। एक काम कर, तू पेपर दिखा। अरे यार, वहीं अपने जौन लाइनी बगली जंगलो नाई ने, हाँ। जात है काटा यार। का रे, तैं हियाँ का करते है? तोका कहे रहे पेड़ काटे के, का हियाँ गांड मरवावत है? जे पेड़ काट जल्दी से। अरे मालिक, पेड़वा ही काटत रहे। का हो भैया? का भो? कहाँ, मतलब, टेंगारी लइ जात है भैया? जात है काम करे राजू। टेंगारी लइ कौन काम करबा भाई? अरे यार, वहीं अपने जौन लाइनी बगली जंगलो नाई ने, हाँ। जात है काटा यार। का बात करा भाई? हाँ भाई, काम मिलब यार वहीं में। यार, तू जंगल काटे जाते है? अब भाई, काम मिलब तो काम न करब? यार, तोका पता बा कि नहीं, ओमे कितना जानवर हैं? हाँ भाई यार, जानवर तो बाटेन, लेकिन अब हम सब का कह सकित है यार। यार भाई, तू हिन काटे जाता, अबे कहा थे का कह सकित है यार। अब भाई, काम मिलब, काम करबे करब राजू, तोहका चले के हो, तुहूँ चला। ना भाई, हम ना जा भाई, ओमे इतना जानवर है ना यार, अगर जंगल कट जाए, कहाँ जाई, पहले बतावा। भाई, जानवर एक हम ठीका ना ले, चाहे जहाँ जाए, हम जाती काम करे, समझा, नहीं तो वहीं लेट हो जाब। यार भाई, हम तो यही कहब, जिन कटता यार। हे भाई, ज्यादा ज्ञान जिन दे, ठीक है, हम जाती काटे। अरे यार, मतलब तुसे जंगल काट देबे। एक काम करी, पुलिस के लगे फोन लगाई और रोकवाई दी जंगल कटे से। हेलो, हाँ साहेब। हेलो, हाँ सेठ। का सेठ, तोहू कहत है हम काम नाई करवावत ही? हियाँ 500 लेबर लगते हैं, लेकिन हम 200 लेबर लइके काम करवावत ही। ठीक बा सेठ, होइ जाए, काहे टेंशन लेते हैं तू? ठीक बा, ठीक बा। अच्छा सेठ, रुक जा, 2 मिनट बाद करते ही फोन। का रे, तैं हियाँ का करते है? तोका कहे रहे पेड़ काटे के, का हियाँ गांड मरवावत है? जे पेड़ काट जल्दी से। अरे मालिक, पेड़वा ही काटत रहे, वह तोहरे मौसा लिया के चला आयन है। कौन मौसा रे? वह देखा, पिछवा खड़ा है। का साले? सारे, ये हमार मौसा हैं, पुलिस आए रे। ए साला, इधर देख पहले, का करते हैं ये? साहब, का आँखिया में कुछ पेले है का? देखत है हम पेड़ कटवावत ही। ए साला, पेड़ कटवा रहा है, हमको पता है, लेकिन क्यों कटवा रहा है पेड़? यहाँ पे मेरे साहब कंपनी खोलेंगे। कंपनी खोलेंगे? हाँ। सालेन के पेड़ ही बचा है काटने के लिए, कंपनी खोलवाने के लिए। और तू बता, कौन सी कंपनी खोलेंगे? सुने में आवत है, हियाँ चड्ढी कंपनी, बहुत बड़ा चड्ढी कंपनी खुले। सालेन के, मतलब, चड्ढी कंपनी खोले के बचा रहा है। अब ओका हम ना जानित, लेकिन हमका दे हैं टेंडर, हम ये पेड़ कटवावत ही। अच्छा, मालिक कहाँ हैं? बुलाओ अभी 10 मिनट में, और पेपर बुला लेके, 10 मिनट में बुला अभी। मालिक हमार नाई बाटेन। मुझको नहीं सुनना है, 10 मिनट में बुला जल्दी। कहत ही ना, मालिक गवा हैं। कहाँ गवा हैं? एक ही माल पटाए हैं, वही लिया गए हैं हनीमून मनावे। बड़े बकचोद मालिक हैं साला, यहाँ काम चल रहा है और साले हनीमून मनाने गए हैं। एक काम कर, तू पेपर दिखा। ला, अखिए फाड़ के देखा। ठेकेदार ओ राम खिलावन। हाँ, तुम ही हो? हम ही है। मालिक का नाम, मालिक का नाम कहाँ है रे साला? या देखो मालिक का नाम। अच्छा, मालिक राम प्रसाद, राम प्रसाद है? हाँ, राम प्रसाद। साला पेपर तो ठीक है दिखात बा रे, का करी? एक काम कर, मालिक कब आने वाले हैं? मालिक 2-3 दिन में आएंगे। 2-3 दिन में आएंगे? हाँ। साला मैं कैसे रोकूं रे पेड़ कटने से? एक काम कर, इसमें एक कागज सही नहीं है, पैसा निकाल, नहीं चल थाने चल, निकल। का साहेब, तोहरे गाँड़ी में चोन्ना काटत है, हमरे जैसन गरीबन के नाई कमाई देता, गाँड़ी पे लात मारत है। यहाँ का गाँड़ मरावे आई है? साला तू ज्यादा बोल रहा है, हेने आ, इधर आ, चुप मार खड़ा हो। अरे साहेब, ऐसन झापड़ मारत है, अबई कल हम गिर गए रहे, देखा त हमार मूड़ झनझनात बा। चुप मार के खड़ा रहे ना, तब तेरी ऐसे मारूंगा ना साला, सीधा उड़ा दूंगा। साहेब, ओका अंदर रख ला। साला नहीं तो। और तू पैसा निकाल, पैसा निकाल, नहीं चल थाने। साहेब, पैसा नाहीं बाटे। क्यों? हमार मालिक हनीमून पे लइ चला गए हैं, तो पैसा का घंटा देही का हमका? ए साला, क्या करूं, कुछ समझ में नहीं आ रहा है। एक काम कर, तू चल थाने, चल। साहेब, एक बात बोली? हाँ, बोल। जब हमार सब कुछ ओके बाटे, तब का गांड मरवा भी तो पैसा मांगत है का? साला, इधर देख, अखिया फाड़ के देख, इसमें कहीं है थाने का साइन किया हुआ है कहीं पे? साहब, उ तो हमार मालिक जनिहैं ना। मालिक जनिहैं, काम तू करा रहा है ना? चल साला, तू थाने चल। नहीं साहब, छोड़ दो। नाही यार ठेकेदार, तोहरा गलती है। अबे साले। साइन तोहे कराई के आवे चाहे। ए साला, तू काहे बोल रहा है बे? साहब, हमका नाहीं ले जा सकता, नाहीं तो हम उल्टा दाएं तोहरे ऊपर केस ठोक दी भाई। साले बड़े खतरनाक हो गए हैं। एक काम कर, आज तू बच जा रहा है ना, कल मैं अपने मैन फोर्स के साथ आऊँगा, सारे गांड़ी चार लाठी मार के ले जाऊँगा। का साहब, ओका मैन फोर्स नाहीं कहते हैं, फोर्स कहत हिन ओका। हो ये साला, तू मुझे कानून सिखाएगा, हाँ? अरे हे साहब, हे, कमवा करे त कमवा जिन रोका, जाना कि नाहीं? तू ज्यादा फड़फड़ाए, तू इधर आ। अरे साहब, ठेकेदार से बात करा वहीं से। नहीं, तू इधर आ। कहत ही साहब, कमवा करे देबा कि नाहीं? साला, तू काम करेगा? पहले बता, कहाँ जाएंगे रे? जंगल में के जानवर कहाँ जाएंगे? अरे साहब, जानवर कहाँ जाई? लइके आया गड़िया कुल लाद के लइ जा हुई, थनवा में बंद कर दिया ना। साला नहीं तो उसको मतलब समझा है का रे? अरे साहब, जैसे मनई बंद होती न, वैसे जानवरों ही बंद कर लिया ना। तू उन सब साले नहीं सुधरेगा। ले धर, मैं जा रहा हूँ। साला मैं कल आऊँगा, तब तुम लोगों को पूछता हूँ। तो का इतना देर गांड मरा यार, कमवा बंद कराया है? काट साला, काट। जा, जौन उखाड़े के उखाड़ ले जा। काट, कल ही आऊँगा तब बताऊँगा, काट। जा, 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 तोरे जैसे बहुत साहब देखे, जा। चल, तू भी काम कर। जात ही मालिक, का गरमात है तू? ए, एक जने आए रहेन हमका धमकी दे। कल चार गाड़ी आए रही, हमार कुछ उखाड़ी नाहीं पाएन, अकेला आए रहेन हमके धमकी दे, हाँ? आवा जौन कहत है फोर्स लइके ने, देखी का उखाड़ लेत है। हमहू तोसी कम नाहीं अही। बड़ा आई है।